जिज्जी, कहीं कटहर के पेड़ होत तो हमें कटहर के सब्जी खवा देतू, मोहे कटहर के सब्जी खाए बिना बड़े मन तरसत हवे। कहीं ऐसे तो ना बुझात है कि तोहरे कटहर के सब्जी खाए बिना लार टपकत हवे? अरे बहिनी, जब तुम्हें इतना नीक लागत है कटहर के सब्जी, तो एक ठो हमें कटहर के ऊपर गीतिये सुनाए डरती। कटहर के सब्जी नीक लगे, कटहर के, कटहर के सब्जी नीक लगे, कटहर के। अरे आलू तोरई से जिया भर गए, रद्दी होई गए लरबड़ी। और कटहर के सब्जी नीके लगे, कटहर के, हो कटहर के सब्जी नीके लगे, कटहर के। अरे वाह, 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 वाह ललका वाह, तोहरे इतना बढ़िया बढ़िया गीत आवत है बहिनी। आ जहाँ सुनो तहाँ गीतिये गावत चलत हो, कटहरे के ऊपर गीत गाय लियो, तो बहुत बढ़िया बहिनी। तुम्हें तो एक ठो नया नया सिंगर बन जाए के चाहिए अब तो। अरे बड़की जिज्जी, इस नया नया सिंगर का हो, सिंगर माने का होला? वाह भली भा दखिनहा, अब तुम्हें इहे न मालूम है सिंगर माने का है? इहे कहाँ ला गाँव भर जरि गए और कान के कहाँ लत्ता कहाँ गंधात है। सिंगर माने तुम्हें नहीं मालूम है? सिंगर माने जे गाना गावला वही के सिंगर कहाला अंग्रेजी में, ठीक है? अरे जिज्जी, उ कुल छोड़ो, सिंगर और गीत के गावत है, के बजावत है, उ कुल छोड़ो। और कटहर के सब्जी खाए बिना हमार ललक तो एकदम झौराए जात है, हमें बड़े तगड़ा ताव लाग है। कहूँ होए पेड़ वेड़ तो बताओ नक्शे। का ललका दखिनहा भली भा, अब देखत हो कटहर के बगीचवे में बाटी, पेड़वे के तरही खड़ी बाटी, बड़का बड़का कटहर देखात हवे, तो ई नाई तूर पावत हियो, ई नाई बिलगात है तोहरे लोगन के? अरे जिज्जी, बिलगात तो हवे, लेकिन कहूँ ये आपन बगीचवा हुए कि आपन पेड़वा हुए, अब कहूँ एक ठो तूर लिया जाए, और जेकर पेड़ हुए आज थाना पुलिस बवाल करे तो कि ये एक ठो कटहरे का थी इतना मगजमारी झेले जाए। अरे कहूँ तोहरे चिन्ह पहचान के हुए पेड़ तो लई चलो। अच्छा जिज्जी, ई बताओ, घूमत टहरत तो चला आई, ई केकर बगीचवा हुए? चुड़ैलिया वाला तो बगीचवा नहीं हुए, जौन भूतवा रहेली चुड़ैलिया, उहे बगीचवा तो नहीं हुए? राम जाने बहिनी, आज तक तो भी हम बगीचा खेते खरियाने निकरे नहीं तो का जानी, हमसे ज्यादा जानकार तो तुही बुझात हो। तो चुड़ैलिया वाला बगीचवा तुहे कैसे मालूम है कि वह चुड़ैल रहेली? अरे चलो दीदी, पेड़वा तरफ चलो, हम पहले बगलिया तुहे बताई नहीं कि ये पेड़वा तो शायद रहता ही चुड़ैलिया। अरे जिज्जी, पहले तू ये दिमाग लगाओ कि यह पेड़वा में इतना नकचेरे नकचेरे काहे कटहरवा बचा रह गया है, काहे बचा रह गया है? पहले तू यह सोचो, आपन दिमाग लगाओ। अरे का भा दखिनहा, तनी हमहू बताइयो साफ साफ बतिया, का तोहरे दुनो जनी कबे से गुटुर मुटुर अपने बतुआत हो, कुछ बात होई है का? अरे ललका, बात वात कुछ नहीं है, ई चुड़ैलिया वाले बगीचा में बड़की जिज्जी लइके चली आई। आ चलो अब हिन सबियर हम निकल चलो, नहीं कहूँ अन्हियार हो जाई तो हिन हमन का मार डारी। कहो दखिनहा, इतना खतरनाक चुड़ैल ही कि वो आदमी इनका मारत चलत ही। अरे बहिनी, बूढ़ पुरनिया बतावल है ना कि यह बगीचवा में उहो आ रही, ऐसे एक दिन कटहर चोरावे और कटहरवा पहि के गिरल रही, बस वही पेड़ पर सोरिये पोकर मुड़िया पर ही, बस यही मर गई। तब से वो जाग गई, जे तब से आवला कटहर चोरावे, तब ऐसे उ धई के ही उन्हें पेड़वा पे की ढकेल देली और मर जाला, बस उन्हों एक साथे हो जाला। तब से यह गौवा में चार जने मरल है बहिनी। हम तो कही था अभी समय रहते निकल लियो, नहीं का पता चला हमारा हुनका यहाँ तीन जने मेहमानी बलि के बकरा बनाई दिए। अरे बड़की जिज्जी, जब दखिनहा जिज्जी सही का खाथिन, तो काहे लेट करत हो? चलो भागो, कटहर उटहर का हाथ ना लगाओ, चलो चल चला जाए। अरे ललकी दखिनहिया, अब चाहे जवन होई जाए, चाहे चुड़ैलिया आवे, चाहे भूतवा, अब पेड़वा तरा आई गए हैं, तो बगैर कटहरवा तूरे चलल नहीं जाए। इहो ना सोचे रहो तोरे दोनों जने। अब फटाफट एक ठो चलो तूरो, अब भाग के चला जाए, हम चढ़ी थन पेड़वा पे, चल, हम गिराई तोहरे उठा उठा ले, जल्दी से भाग चलो। अरे जिज्जी, हमरे बतिया तुहा का विश्वास नहीं है कि अभी तू अपन जनवा जान के दिए जात हो का? अरे जिज्जी, गटैया निचवा करबी कि कटहरवे ताकत रह जाबू? अरे दखिनहा जिज्जी कहे सहिए कहथिन, चलो भाग चलो जल्दी से। तोहरे चुपाई मार के बीनो हम पेड़वा चढ़ी थन खटाखट। ललका दखिनहा तोहरे मजबूते पकड़े हम तीन कटहर चोराई धनिया का ठोका हिस्सा। आ तीनों गराम गराम गिराई, भुइँ ना गिराई, नहीं फूट जाई तो कोवा बनी बनी नहीं। कैंच रोक लिहो कैंच। अरे जिज्जी, काहे तू जनवा लपटियाए दिहे बाटी आपन है? अरे अपने सथवा सथवा हमर हो दोनों जने के ही लागे परलोक से धरबियो का? अरे अबे हमन के बहुत वीडियो बनावे के, बहुत नाव कमाए के है। इहो न जाने रहो कटहर के चलते आपन जान नहीं गंवावे के है। उतरी के भागियो ने हम जाई थन अकेले। अरे जल्दी से पकड़ो भली भाई, तीन ठो हम गिराई थन फटाक से। देखत हो रात हुआ था, अंधियार हुआ था, चलो जल्दी से। अरे बड़की जिज्जी, का पिछवा से तू डेरुआवत हो का हम्मे? अरे बड़की जिज्जी, अगवा से का डेरुआवत हो हम्मे तू? अरे नाही दोनों जनी बहिनी, हम केहू के ना डेरुआई थन। का बुझात है कि अन्हियार होत है, चुड़ैलिया निकरी गई का पेड़वा में की? अरे ओ तीन तुम दुष्ट औरतों, चुड़ैलिया ऐसा हमार नाव नाई है, हमार हमार नाव सावित्री है, सावित्री। हम्मे ऐसे चुड़ैलिया चुड़ैलिया ना कहो रे तोरे, पकड़ के तोन्हन के झोंटवा ही फूंक देब कटहरवा सहित। अरे जिज्जी, हम तोहके कहे रहन कटहर फटहर ना तूरो दादा, कटहर के चक्कर में जान चला जाई। आज बुझात सही है, जान चला जाई कटहर के नाते दादा। हम कहे रहन जिज्जी कटहर उटहर फेंको, जल्दी भागो। ये दखिनहिया, ये दखिनहिया, बाटी के पीछे में सरक लिहे रे तै तो। अरे जिज्जी बाटी, का हुआ बोला, चुड़ैली देखी कि नहीं? अरे ललका के पीछे में खड़ी ही रे गोड़ा बाप, कहूँ उन्हें उठाए ना ले जाए ऐसे तो रही। अरे ये भतार काटो, तोहरे लोग के कहे रहन बैटरी वैटरी ले लिहो तब चलो, हाथ छुच्छे झुलावत चली आए, मोबाइलिया ना लेके आई कि वही बैटरिया जलाई ले, तनी भर अनहियार होई के हाजो दिया था, के हो के रे, कहूँ मनई तनई ना हो चुड़ैल बन के डरुआवत हो हमन कैसे। अरे जिज्जी, मनई वनई नाई हो, हम देखी थन पिछवा चुड़ैलिया हो, चाहे घूम के देख लियो। तोरे केकरे कहे कटहर चोरावे आ रही रे, केकरे कहे कटहर चोरावे आ रही? तोन्हन के ना मालूम है कि यह पेड़वा बह के गिर के बबीतवा मरी रही। अरे बहिनी, वह बबीता ना, मंगरू चाचा के बिटियावा ना, मंगरू चाचा। अरे बहिनी, तब तो तू हमार बहिन लागत हो बहिनी, ऐसन तू कैसे कह सकत हो दादा, हम रही तीनों जनी मरबियो, हैं? अरे तू मर गई बहिनी, तू अपने लोक में जाओ, हमरन के अपने लोक में जिए खाए दो बहिनी, काहे यह पृथ्वी लोक पे भटकत हो तू? अरे मोटकनी, हम कैसे अब तू अपने लोक में जाई रे, कैसे जाई? अरे हमरे मरे में ना कौनो रोटी करे, ना भात करे, ना भंडारा करे, ना संडारा करे, हम कैसे जाई? हमरे आत्मा के शांति नहीं मिलत है, हम कैसे जाई? आज आत्मा के शांति मिली तोन्हन के जब मार देब हमार, आज तोन्हन के मार के हमार आत्मा के शांति पूरा होई जाई दादा। तोरही हमरे दादा के सिखे रहे कि कटहर के सब्जी खाए खाए, कौने कटहर के सब्जी नीक लागत है रे, कौन गीतिया गावत रही? अरे दखिनहा सुनत हियो, ई तो जौन गीतिया गाए रही वन्हे पकड़त ही, ललकई गीतिया गाए रही, या नहीं कहीं आगे ढकेल दो पीछे से हमरे, चलो भाग चलो। अरे हे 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 चुड़ैल महाराज, चुड़ैल महाराज, तुहार हम गोड़ धरी थन, गोड़ धरी थन, हमन के बचे कौनो तरीका बता दादा, हमन के जान ना लियो, अब पैसा कौड़ी तुहे सोना चांदी जवन चाही तवन बताओ। अरे दुष्ट औरत है, दुष्ट औरत, तुम बहुत बोलत हो पीछे खड़ी होई के पीछे। रुका, हम तोहरे लगे ही आवत हई। कौनो तरीका, अरे हम भूत पिचास बन गए तो हमें सोना चांदी रुपया पैसा कौन जरूरत है? हमें खाली खून चाही, खून। ओहो, आज तोहरे तीनों जने के हम खून कई दे, तब हम अपने लोक में जाब। बहुत तोहरे कटहर मुरई चुरावे ली बाजार। गाँव में केहू के सब्जी के आम खाए पचे नाई देती तोहरे। अरे चुड़ैल महाराज, तो तुहे ई कुल बतिया कौन जरूरी है बतावे का? देखो, गौवा में जाके बताए आए, नहीं तो गौवा में हमन के जौन इज्जत पानी है, तौनो चल जाए। यहाँ तोहरे लोग के जान के नहीं चिंता है, इज्जत पानी की चिंता है। रुका, हम एक जने पहले लाश गिराई दी, तब पे तोहरे लोग मनबियो। अरे चुड़ैल महाराज, ये चुड़ैल महाराज, हमें छोड़ दो दादा, हम ऐसन गलती नहीं करब। तुहे कौनो पूजा पाठ चाही बहिनी, खसी बकरा चाही, मुर्गी मुर्गा चाही, बलि तुहे चाही तो बताओ, हम बहिनी के कौनो बेवत कई के चढ़ाई बजाई तुहे, लेकिन हमार जनवा आज बख्श दियो तू बहिनी, एमे हमार कौनो गलती नहीं है, हमार खाली कटहर खाए मन रहा तो नहीं लिया लाहिन। हे भतार काटो, हे भतार काटो ललको, हमार नाव या बिचौम ना डालो, ये जान लियो, लइका अइबो करेन ऊपर से फंसौते ही, ये हो नेकी करे जमाना। तोन्हन का बचे के एक्कै उपाय है रे, एक्कै उपाय। ध्यान से सुन ले हमार बतिया, तो बच जाबे, नहीं बचबी वचबी नहीं कौनो। हाँ, हाँ, चुड़ैल महाराज, हाँ, बतावल जाए, बतावल जाए, हम तोहार बतिया मानल जाए, पूरा मानल जाए हमरे, लेकिन कटहरवा लई जाए दो बहिनी हमन के। अरे दुष्ट औरत, हम तोहार बहिन लागित हन, हैं? अरे चुड़ैल महाराज, गुस्सावल ना जे गुस्सा। अरे मंगरू चाचा के बिटियावा का ठीक ना, हमरे का बहिनिये तो लागत रही। अरे चुड़ैल महाराज, बचे वाला तरीकवा जल्दी से बताओ, नहीं हमार प्राण छूटा जात है, कहूँ हम मर जाब तो तोहरे सथवा हमहू घूमे भटके पड़ी दादा, हमरो घर मनई तनई ना है, हमरो रोटी भात केहू नहीं कर पाई दादा, जल्दी बताओ महाराज, हम जल्दी बताओ, हम कह के कौनो उपाय कह के तोहर पूजा पाठ चढ़ाई। अरे तीन बात माने के परी तोरे तीनों मिलिन करिए, सुनत हो ना, तीन बात माने के परी। हाँ, हाँ, चुड़ैल महाराज, हाँ, हम तीन बात मानब, तनी हमरे ऊपर तनी दूरे हो जाओ। अरे दूरे तो होई गए, अब इन कटाइयो ना तोहरे लोग का छुइयन का तना दूरे होई जाई, हैं? अरे पहिला बात, 500-500 रुपया हमरे दादा के घरे लई जाके तोहरे तीनों जनी दई आयो। पहिला बात मंजूर है ना? ललका तुहे मंजूर है? 500 लई जाबी दिए इनके दादा के। हमरे लगे तो रुपया पैसा नाई है बहिनी। अरे काव कहत है मोटकी, मोटकनी औरतिया, काव कहत है तै? मंजूर है, मंजूर है बहिनी, चुड़ैल महाराज मंजूर है, 500 दई जाई। हाँ तो दूसर बात सुनो, दूसर ध्यान से। तोहरे आज कसम खाओ, कान पकड़ के उठो बैठो कि गाँव में केहू कटहर, आम, मुरई, गाजर, लौकी, भिंडी चोरावे नाई हमरे तीनों जनी जाबे। कहो बड़की जीजी, अच्छा हमरे चोरावल ना जाई तो दादा का खावल जाई? हमन के यह काम है गाँव जेकर के कौन तरकत्ता साग सब्जी तरकारी भरा घूम चोरा खाओ बिनो, हमन के यह काम है तो कैसे रहल जाई हमरे? अरे चुड़ैल महाराज, एक शर्त भाई हमन का नाई मंजूर है। नाई मंजूर है तो अपन जान दिए कथी तैयार हुई जाओ। अच्छा नाई चुड़ैल महाराज, नाई, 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 मंजूर है, मंजूर है, मंजूर है हमरे, मान जावे। अरे दुष्ट औरत, तुम वहाँ काहे भाग गई रे पहिले? अरे पहिले हमार तीनों बतिया तो सुन लो, दुई होइ गई, एक ठो और मान लो। नाही महारानी, नाही चुड़ैल महारानी, आ कहूँ एक ठो हम ही कह देबी, तुम्हें भूजा खाब तो हम का करब? हमार अपन जनवा बहुत प्यारा है, हमरे जनवा बदला या दोनों जनी जनवा चाहे लइ लियो। या भतार काटो बिटिया, कटहरे के सब्जी हमहिन नीक लागत रहा, तोहरे बदला हमन के जनवा लइ लिए। अरे पहिले हमार बतिया सुन ले, नहीं पकड़ के झोंटवा तीनों जने के हम बांध के चुड़ैलियन के तागे दिया, तोहरे भी नावा भरन चुड़ैलिए बन जाबियो। तीसरका शर्तवा ई है हमार कि रोज ही पियरे करे तोहरे लोग के आई के अब 20-20 रुपया का अगरबत्ती कपूर रोज बारबियो। अरे चुड़ैल महाराज, तुहे अगरबत्ती कपूर के कवन काम है? अरे दुष्ट औरत, जैसे तुम लोग जिंदा है तो अब खाना पीना खाए तोहरे लोग का पेट भरत है, वैसे अब हमरे भूत पिशाच प्रेत होइ गए हैं तो हमन का अगरबत्ती कपूर से पेट भराला। अब मान जाए, नहीं जाती भतार काटो, जान बची तो लाखों मिली। आज छूटा से पता नहीं रहा अगरबत्ती कपूर बारे आवा जाई, पहले आज हाँ हाँ भरो। हे मोटी औरत, का कहे, का कहे, आज जान बचे तो फिर क्या आए? अरे घर से खटियावा सहित उठाए लाए, ई ना जानत हऊ। अरे जान के, जान के चुड़ैल महाराज, जान के दादा, रोज रोज आज कपूर अगरबत्ती बारल जाई, आज हमन के जाए दियो। ठीक है, तो हम जाई थन अपने घरे, तोहरे भुलाए ना, नहीं तो हम तोहरे लोग के घर ही में फसरी लगवाई दिया भाई। अरे बहिनी ललका, सोझ हो, चलो जल्दी भागो, नहीं कहूँ अब कि फिर से आ गई तो के घचवा ऐंठी दिया। होई बहिनी, जान बचा तो लाखों मिली, कटहर के तरकारी खाई के। आज भागो घरे। अब बहिनी लोग, दीदी लोग, कमेंट करके जरूर बताओ हमार वीडियो कैसन लाग है। और अभी तक चैनल हमार सब्सक्राइब न करबे तो प्लीज हाथ जोड़ के तोहरे लोग से रिक्वेस्ट करी थन कि हमारे चैनल का सब्सक्राइब करा जाए और कमेंट करके जरूर बतावल जाए वीडियो कैसन लगा है। और लालच बुरी बला है दीदी लोग, यह देखो लालच का नतीजा का हुआ, आज मौत के मुंह से बचा गया है, नहीं चुड़ैल उठा ले जात हमन के अपने घरे। अरे चलो बहिनी, का करत ही, जल्दी चलो, लेट ना करो दादा, नहीं घूम के आई गई तो अब की तो कटहरवा के सथवा सथवा हमरे तीनों जने को उठा ले जाए, ले चलो, जल्दी चलो।